एतनी देर होई गई। आ ललका दखिनहा कहे रहेन कि बहिनी जल्दी आवत जायु। बताओ, एतनी जून होई गई, आ जौन है भाई हरदी के रसम नहीं शुरू भवा। हम अकेले काव काव करी? इनके सबके जब काम रहत है तो दिखाई नहीं पड़तीन। अरे मम्मी, नौनिया से कहे रहू जनू आवे का, नहीं तो भुलाई गए हुए। अरे मोर बहिनी, नौनिया से जौन कहे रहन तौन कहे रहन है। हम खुद कहे रहन कि बहिनी जौन है जायु। बताओ, उनका आवे के नहीं चाही? एक जनी बरई अम्मा है, उन्हों ना दिखाई परिन। बताओ, जौन है सुख दुलहिनु नहीं आइन, काव करी हम, जाई घरे घरे बुलावे? अकेल जी हम कहाँ कहाँ दौरी? या तो हम रुका, या तो फोन कैली सबका, है नहीं तो। हेलो, हाँ बड़की जिज्जी। अरे हमार बहिनी, कहाँ फोन धरे रहत हो बहिनी कि जौन है जल्दी से फोन नहीं उठावत जाती तोहरे सब। अरे बताओ, हरदी के रसमो कब जौन है हुए, अंधियार होई जात बाटे। तोहरे सबका कुछ ख्याल खबर है नहीं। अच्छा जल्दी आओ, जानी नहीं। अरे हमार जिज्जी, हम तुरंते आइत हैं। अच्छा सुनो बहिनी, उनका ललका कहि देती हो, अरे देखती हो, ये हमार दिमाग का पूरा आएगा भाई। अच्छा उनका दखिनहा कहि दियो और जौन है सुखी दुलहिन कहि दियो, ठीक है? जल्दी से आओ बहिनी। हाँ हाँ जिज्जी, हम फोन कइ दीत हैं, बस जिज्जी आउते हैं, चिंता ना करा, बस जिज्जी आई गए। ठीक बा बच्चा। देखा दिया बहिनी, जब तक चार दाएं जौन है इनके सबके गोड़े ना गिरा ना, फोन ना करा, तब तक इनके सब आए ना आ सकते हैं। चला, अब ये काम तो हो ही गया, एक ठोरे चिंता खत्म है। अब जौन है जाई हरदी वर्दी जौन है पीस उसके रखा बा, ओका ले आई। हाँ, नहीं तो अब सब जन यही है जौन है गाना बजाना में लाग जाएंगे, तो केहू ख्याल ना रही। हमार मम्मी ना हमका पहिले से बैठाई दीन, जौन है हियाँ बैठी रहो, बागड़ बिल्ला सा। हाँ? आई गई बहिनी सब जनी, चल अब शुरू करा भाई, बहुत देर होई गए। तोहरे सब ही ना जल्दी निकरे ना आवती घरे से। अरे जिज्जी, घर में इतना टहल रहत ना कि जान लिया, यका निपटाई ली तो जाई, यका निपटाई ली तो जाई। अच्छा जिज्जी, अब आई गए हैं ना, अब चला शुरू करा जा। अरे करमझली बहिनी, तू कहिया आई हो? अरे भौजी, आजे आयन है, वह जौन है दोपहरे, वह 2 बजे आयन है। नहीं नहीं दीदी, जौन है चली आयु, ठीक करे हो। और नंदोई जी नहीं आए? का बताई भौजी, उनका जानत हो, ऑफिस से छुट्टी नहीं मिलत, और जौन है तो हमें कहिन कि तू चली जा, अब हम बियाहे के रुआ जाउब। तो हमहिन काव कहि सकित हन, हमहिन का भेज दीन, जान ले बहुत बड़ी बात यह है। अब चली आयन, अब बूढ़ा जौन है उतना कहवे नाही पउतिन, तो अब वह अक्सर खाना जौन है होटल में खाई तब। हाँ बहिनी, फुरे कहत हो, आखिर दिक्कत ये तो होइन जात है। चला जौन है भतीजी के बियाह हटे, चली आयु बहिनी, ठीक है करू। और जौन है अब वही बियाहे के रोज चलाई है, कौनो बात नहीं ना। अब तू तो है ये है वो, हमें कौनो शिकायत थोड़ो बा। अच्छा भौजी, हरदी उर्दी लाइके धरू नहीं, जौन पीसा का रहा है? हाँ बहिनी, वाला धरे हैं ना, देखतू नहीं। अच्छा भौजी, जौन है पाँच जनी या सात जनी चाही, ठीक है, हरदी लगावे का। तो हरदी लगावत जा और गौनई गावत जा, तबे नीक लागे। और एक ठे ले आवा ढोलक। अरे दीदी, गौबू न तू? चला गावा और नाचा, भतीजी के बियाहे में आए हो, नेग तो पुरारे लेबू। हाँ हाँ भौजी, काहे ना नाचब? और जौन है तोहरे सब ही गावा अच्छा, जौन है हम अबे नाच दीत हैं, ठीक है? शुरू करा। भौजी, वह ढोलिया ले आओ तो, वो बजाई जौनी। अच्छा अच्छा, लाई थन बहिनी। का गुड़िया दीदी, तू तो कही हम बियाह ही ना करबे, अब बड़े सज बज के बैठी है हरदी लगावे, मजा आवत है। तोहका का लागत बा, छन छन हम बहुत खुशी से बैठी हैं, बस खाली सब दिखावा आटे जानो। आ हमार मम्मी जानत हूँ ना कि अगर जौने चीज के ता जिद्दिया जाती ना तो ओका कई के दम लिया थी। अब ये सोच डायरी कि हाँ गुड़िया के बियाह कई के छोड़ब अब की। अरे दीदी बस करा, मन में तो शादी लड्डू फूटत है, हमका जौन है बेवकूफ बनावत हो, हम कुल जानी थी। कैसे कही बहिनी अपने दिल के बात, केहू से बताई नहीं सकी तो हम। लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे, लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे, लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे, लगाओ सखियो हल्दी धीरे धीरे। सोने के कटोरी में हल्दी पिसाओ, गोरे गोरे बन्नी का तनी महकाओ। सोने की कटोरी में हल्दी पिसाओ, गोरे गोरे बन्नी निखारो मेरी बन्नी का रंग धीरे धीरे, लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे। निखारो मेरी बन्नी का रंग धीरे धीरे, लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे। मम्मी सुहागन हल्दी लगावे, भाभी सुहागन हल्दी लगावे। मम्मी सुहागन हल्दी लगावे, भाभी सुहागन हल्दी लगावे। सुना हो सखियों गीत मंगल धीरे धीरे, लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे। सुना हो सखियों गीत मंगल धीरे धीरे, लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे। हल्दी लगाओ, गोरा बनाओ, गंगा जल से स्नान कराओ। हल्दी लगाओ, गोरा बनाओ, गंगा जल से स्नान कराओ। शर्मीली बन्नी मुस्काए धीरे धीरे, लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे। हे दीदी, तू तो शर्माते ना हो। चुप छन छन, फालतू फालतू बात करत हो, इनके सबको गावे दियो। गजरा लगाओ, गजरा सजाओ, हीरे मोती का हरवा पहनाओ। गजरा लगाओ, गजरा सजाओ, हीरे मोती का हरवा पहनाओ। पहनाओ सखियों कंगना धीरे धीरे, लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे। पहनाओ सखियों कंगना धीरे धीरे, लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे। प्यारी बन्नी का रूप दमकाओ, बन्नी की शोभा बन्ना बढ़ाए। प्यारी बन्नी का रूप दमकाए, बन्नी की शोभा बन्ना बढ़ाए। प्यारी बन्नी का रूप दमकाओ, बन्नी की शोभा बन्ना बढ़ाए। चढ़े रहा बन्नी का रंग धीरे धीरे, लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे। चढ़े रहा बन्नी का रंग धीरे धीरे, लगाओ सखियों हल्दी धीरे धीरे। लगाओ सखियों।